अरे, उल्टा? हाँ, उल्टा घूमा जाए, एक बार ऐसा दो चार, दो बार घूमा जात ना। हाँ, हो गया, हो गया, बस, बस। सावधान। सही है, जयराम। जयराम का तोहार तेल ले, ई काव करा के बैठा है तू? एक आखर हमसे नहीं पूछे पाया। पूछे का तो बताए रहे कि आज बाबू पूछे है। के? अरे, आप बताए नहीं। आपके लड़किया? करे? इतना तो झोटा हो गया हरामखोर। का करी, अब नहीं माना था। तू सीधे सीधे नहीं साथे निकल ले, निकल ले, जल्दी भागा नहीं तो अब चप्पल आओ पर निकल ले, निकल जल्दी। इनका तो लिया के चला जा सीधे। मरता है कोई तो मर जाए, हम अपना निशाना क्यों छोड़े, मरता है कोई तो अरे मंगलवा, मंगलवा रे। हाँ बाबू। दूधिया घोड़ी जब देखा है चूल्हा में घुसरा रहा था, हुआं पानी लगावे बरे आज कह रहे हैं तोका। हमका का करे, हम तो आपन गोड़ मिजवावत रहे। गोड़ मिजवावत रहे, ससुर की मिजत रहा हुआं अंदर वा। हाँ, तू देखा था घर में, मिजत रहे। हलुआ ले जा खेते में, एकवारे खोल के आवत है, हम जाते कतौ नौता खा के, पका जल्दी। हाँ, तो अनुजवा कहाँ का? वाह, वाह, जा। बसवाड़ी या, अनुजवा। ये बतावा, तोका बताओ नहीं जाए पानी मिला है? हाँ, गा रहे खेतवा में, बताओ तो घूमटा रहत, कहीं लगा ले हमके। बाबा। खेते में पानी लागा है भैया, चला जा, तू जने बेरा लिया। हम कतो जाते हैं। जा, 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 जाके फूफा किहाँ। जब देखा तुम्हें फूफा किहाँ रोज रोज, का मिले तुम जाए एक बार? कोनो काम है, फूफा बुलाए हैं हमका। बुलाइए भैया, चला जाए। कुछ मिला थोड़ा। नहीं, जा, जरूरी है हमका, जा भैया चला जाए, कहते हम ना जा पाऊंगे। जब देखा तब कौनो काम रहा तो बहाना मारिए, ना जाने का फूफा किहाँ गाड़ा बाटे, जब देखा फूफा किहाँ पहुंच जाएगी। खेत ना पता है, चकबंदी बनान गेहूं बुआई होता है, पड़ोसी हाँ, तो तू ही ना नेकपाल का हुआ, बता। फीता उता पकड़े पड़े हमका, पढ़े लिखे। ये लिखे यहाँ। चला ठीक है, जाते हैं। चल, चला जा, दू जने चला जा। हम तो घर रह, तू जा पे लगाओ पर। चला जा, दू जने भी हम ना रहे। तो जा दू जने बेरा लिया थोड़ी देर। पहल पानी है ना, ओका संभाल पाओ। जानती है माटी एकदम रवान रात गली रहत है। हम जानते हैं तो अकेले कुछ ना की हो, चल। चल। बड़ा नीक लागै तोहरे नैहर कै भात हो। अरे यार भाई, का बताई? गलती हो गई नहीं यार। कब अनुजवा? अब भैया जना। जयराम, कैसे इस चापे चलावत है साइकिल? अरे चापे नहीं जाती, देखा था बाबू जो साइकिल दे दे, हमें बिरका नहीं है। तो बाबू तोहका साइकिल दे, तोहका ब्रेक उरेक न चेक करा लेके चाही? न पैंट लिया, का बतावे? देखता हम जाता है रिश्तेदारी, पैंट वैंट फाट जाए सब। अरे हम रिश्तेदारी आओ, जान ला बहुत खास रिश्तेदारी है भाई। और सब बढ़िया है? कर गया तू जान ले ना, तो हम वहीं मारित बल्ब है आज। और सब बढ़िया है? बढ़िया है बा सब। तोहे सब रिश्तेदार जहाँ मिल जाए बढ़िया रहे। चुप रहा, बहाना कर, कहा फूफा कहाँ है? का हम तोहरे फूफा के जबो में लेहे ही का? अरे फूफा मतलब तहार बाप कहाँ गए? इस तरफ कहीं? वही मड़ावा में बैठा हैं। चला ठीक है। आज रिसिया ना होइए, ब्रेक के गलती है हमारी। फूफा फफेली नौ बन भेली, फूफा के बहिनी कलैगा तेली। अरे फूफा हो। क्या? फूफा? क्या हो? फूफा? नमस्ते फूफा। खुश रहा। आइए फूफा। आइए। हाँ, हाँ, आइए। कई दिन तोहका गयन भवा। अरे भैया, अबकी आवा एकदम छुट्टी लइ गया भाई, गेहूं सब बोए के आवा ही, अबकी रहा, सोचा था अबकी रही कुछ दिन। अच्छा। अबे तो काले गया है, आज फिर आ गया, कहा था आ गया। अरे का करी, अब घरहूँ देखे के रहत ना, अब यहूँ देखे के रहत है। जान ला फूफा, हम तोका बहुत मानी, जब तक बुआ रहे, जान ला हमका अपने लड़का ज्यादा मानत रहे, लेकिन अब जान ला हम आप, बुआ फूफा तू दोनों है हमारे, जान ला। तो हम कहाँ ना मानता ही, हम तोहका एकदम भतीजन की नाय मानत ही। और है बेटवा, ये है, ठीक बा। हमार राज चले फूफा, जान ला हम तोहरे खिया रही हरदम, जान ले। हाँ। और का? चला, चला फिर तू राजू के साथे काम करा, हम तोहका लड़के बच्चे की नाय मानी थे, एकदम बेटवा की नाय मानी। ठीक है फूफा, चला हम चलते हैं, ठीक है। चला। तू दिक्कत ना रहे, हम सब काम निपटा हाँ, राजू के साथे काम करा। ठीक है, चला। हाँ, चला। समय हुई। हेलो। हेलो। हाँ। हाँ, बोला। का हाल है? ठीक है, आप बताओ। अरे, हमारा हाल जिन पूछा, एकदम जान ला बेकार हाल है। अब का भा? अरे, कल गए तोसे मिल मिलाई के जान ला, आज रात में जान ला, तोसे हम बेचैन रहे, तोसे मिले के ताई जान ला। फिर चला मिली आवे, इतना याद सतावत है तो। पागल हो, यहाँ आवे, कहते हम आई गए हैं। हमका हो गया का बात के? सही बताओ तो, 1 घंटा हो गया आए। लेकिन बताई, हाँ। हमरे बाबू बहुत प्रशासन कइ दे हैं, आवा जाए ना देते रहे, उनका शायद शक होइ गया। पागल भऊ, शासन प्रशासन कुछ ना करे, जानती है, प्यार मोहब्बत में। हाँ, और हमका यही रसोइया में और कमरा से कहूँ बाहर ना निकले देते हैं। का, रसोइया में हाँ? हाँ, रसोइया में ही। दिक्कत ना ले, हम आवत है रसोइया ला, जानती है। ठीक है, आवा। आ कल जान ले, इतना बेचैन रहे हम तोसे मिले ताईं, इतना बेचैन रहे, जान लेता है। फोटो चले, हम कहे ला मोबाइल में फोटो देखा, मतलब देख ली। आ कल संजोग बस मोबाइलिया रीसेट कर दे रहे, फोटो ई होता है नहीं तो रहा, जान ले। जान के डिलीट कर दे होबा। चुप रहा तू, पागल भऊ का। फोटो आवा फिर खींच ले हो दो जने। ता फोटो मोबाइल में हमरे जान ला दिल में बसा है ता फोटो। आवा दो जने फिर मिलके खींच ले हो ना। हाँ, आवत है, सेल्फी लेब जरूर हम। आवा जल्दी। ठीक है। देखत है कि पता ना लागत क्या है, एक लोटा पानी भी ना जानत हो, का बताई, पानी हमन खुदे लेके पड़ी, हैं? दिल में समा जा, आ पास आ जा, हमदम मेरे हमनशीं। कौन है रे? हैं? कौन है? जानत हो यार, जानत हो, बतावा, हमका कहूँ आज पकड़त है। अरे, तू यार, तोका बा का है? अरे चुप रहते, पता नहीं, तोका कहे होगा भैंस न लावा। का बा भैंस? सस्ता पउबे उठा लेबे, केहू बेचत है, कुछ कमी रहा तबे बेचत है। ये बताओ, तू हमारे भैंसी खुबार में कब कर रहा है? चुप रहता है, तुरंत हमका जान ले, बस ये नहीं गिर जाए तो भला। इतनी सीधी भैंस यहाँ है हमारे, तू तोका हौकाई लीस, अकेस बड़ा हाफत हवे। भैंस मारे हाँफम न का करबे? लइके आया त भाई साइकिल, अब भाई आज गोड़ा है, उठा मार दे, एकदम खतम होइ गया। चुप रहा, तोसे ज्यादा दिन हमारा खराब है। जा, अच्छा, तू जा, जोन काम करा। अरे फूफा। का हो? अरे कुछ ना, थक गा फूफा। ला। अरे लेटा, लेटा, ले राम गोड़वा में दे। नाही, गोड़वा रहा त मीजे क्या? अरे पहुँचता फूफा, थका रहते दिन अब कमवा करत करत तो लड़के बच्चा ही तो है, का जानता है? मीजम न त के करे का? रह दे, एक लोटा त रजुआ से पानी मांग। देखा, ये तो सहूर हमका नीक नहीं लगत फूफा, जान ला। कौनो चीज कहा मनते ना, ये उम्र हो गया, हम तो सेवा नहीं कर सके। अरे, कर सकत, लेकिन बतिया का है, आज तू बहुत कुछ ज्यादा ना, जान ला, बेटवा के फर्ज निभावत है, जान ला। बेटवा के फर्ज रजुआ से मांगे है कि एक गिलास पानी लेता बेटवा। जान ला, लेके आए ना। जान ला, हमका फुइया समझा, हम फुइया वाला फर्ज ता सब निभाउबे। का कहे? फुइया तोहरे हमारे लगे सोवत रही का, तुम सो गया? चुप रहता फूफा, आप टाइम फुइया मजाक नहीं करे, तू हमसे मजाक करते लड़के बच्चे से। गोड़ मिला बताइए। गोड़ बतावा, बतिया का है? कुछ ना, बस गोड़ दबाओ दे, सेवा पानी आपन करता ही। सेवा कर, कहाँ बैठा है लड़किया के यहाँ, जैसे उवाटे रह जाबे। ओकरे के फूफा, वो सब ठीक है? सब ठीक बा। और आपन बतावा का? सब बढ़िया है फूफा, कहा कुछ हमसे कामो में करवा लिया कर, घरा दुआरवा जो ना है उसने, तू बैठा रहा कर, बस सारा काम हम तहार थामब, जान लिया। हमका अच्छा नहीं लगा, अगर कौनो काम तू करत है, हमका बिल्कुल अच्छा नहीं लगा। बताओ, इतना मतलब उम्र हो गया, इतना बड़ा हो गया, तू हमरे सामने काम करा, राम के माती धिक्कार है इस तरह लड़का के ऊपर। तहा लड़का बच्चा ही अढ़ाई सकत है, तहा अधिकार है हमरे ऊपर, समझत है? तो हमहू तोहका बेटवा के न्याय मानी थे कि बेटवा भतीज है, बेटवे है। हाँ, हाँ, सही है आपका। जैसे तोहार बुआ तोहका मानत रही, वैसे हमहू तोहका मानत रही। लेकिन देखा, रजुआ का कहे कि एक गिलास पानी लेता बेटवा। अब ये तो कौन विश्वास हम करी? यही बरे कहत ही, सारा काम उ करे। हे लावा, हे लावा, ना, ना, हे लावा, हे लावा, ना, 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 रुक जाता ना, है। ना, छोड़ा बताई, छोड़ा बताई, ले फूफा पानी पिया तू, बताई। क्या वाली? हाँ, छोटी मोटी चीज बरे, तू जा अपन काम करा। कब से कहे तोहका, 1 घंटा ज्यादा हो गया पानी कहा के। जब से आए हैं बाबू घर में, तब से झंझट करे हैं, इनका जान ले ठीक ना है। देख ला फूफा, देख ला फूफा, देख ला, आरोप ला, देख, फूफा, देख ले। भाई हम आए। लाइक साइकिल पेल दे रहन, देखा कपड़ा फाट गया, तब वहीं भागत कान कहाँ जावत रहन, यहाँ पर नलका ठेल देहन। ओए भैंसिया होगा, एक गिलास पानी लावे इतना समय, हमका कहता तो बाल्टीन बाल्टी तोका पिया के पानी। नहवा देता फूफा, कब ने बड़ा नहवा देब हम, नहवा देब हम। तो हाँ, नहवा सब यार। लड़ाई में किया तो होता तो घर हो गया। पिया फूफा, पानी पिया। हाँ, पानी पिया तही। ये बताओ, कहो राजू, कि तबहिने से आए कि बहुत कहे बा गोड़ मीजत है, कहत है का कोनो काम बा का? आज काहे बार इतना ज्यादा? एका ओहिन पूछा, हम पूछ न पाउब, हम पूछत हो गया भाई झंझट। जूता मोजा बढ़िया पहिर के, चश्मा उश्मा लगा के देखत है, तब बहिनी से मुंह मुंह मार पैतरा नाधे यहाँ। का करी, वैसे सजा रही जे। जात ही आपन पूछे। बदनामी के कोई फूफा तो हाँ होए, कहीं इनके देखा नात बात रिश्तेदार, मतलब बेटवे है, कहीं देखा कैसे सजा सारे। इज्जतिया तोहरे बढ़े, चश्मा लगाए रह, जूता पहने रह। इज्जत तो है बचावत है, जान ला तो इस तरह पहन के आई थी, हम नहीं पहन के आई थी ना। हाँ। अब चाहे मंगनी न होई, लेकिन पहनी तो है, इज्जत बचाई थी बस। मंगनी मान मान पहिरे तो है। हाँ, इज्जत तो है बचाई, गाँव में तो है, समाज में इज्जत रहा है। जहाँ देखा उनके बहनों सब एकदम बढ़िया करत धरत है। चला ठीक है। हाँ फूफा। तो बतावा कैसे? का दे फूफा, एक चीज बताई, फूफा बिगड़े ना फूफा। बताओ। जौन बाटेन वो चाचा है ना, हाँ। बगलिया जौन फूफा लागे। हाँ। उन्हीं के कहीं ना रिसिया ना फूफा। मरबे ना, पहले कहा मरबे ना। अरे मारे वाली कौन बात यह है? भैया कसम खान मरबे। काज निकाल, कत बात से बताओ, बताओ, बताओ। का दे उनसे हमका बहुत बड़ा प्यार हो गया फूफा। किसी फूफा से तोहरे? फूफा से ना, उनकी बिटिया तो बाटी बगलिया। बियाहवा करा देता फूफा, जान ला मर गया फूफा, अगर मूड़े फांदा तो फूफा बियाह करा दे हमार। अरे वो तो हमार भाई है, भाई की बिटिया है। जब रहते आप हाथ भाई तो लागे। भाई कहाँ लागे? फुइया हमसे बताए रहे उनकी बहुत पटीदारी, बहुत दूर रिश्ता है उनसे। अरे तो भाई तो उनहु पदा हमारे लागे। छोड़ छिरको में नहीं है, भाई भाई कुछ नहीं है। अरे करा दे फूफा, बतिया गला फूफा करा दे। मानिहे ना, लेकिन तू करा देबा, कहबे तो कइ लेइहे, जान ले हमार कोर्ट मैरिज से कराओ, नहीं कराओ, नहीं जान ले हम मर जा, और तोहरे न खिया मरबे हम, जान ले। का बताई? बुआ कसम अगर न करा जात, जान ले, बेशक मर गया, हमार शादी उन्हें से कराए, जान ले। अच्छा चल, हम उनसे बात कइ लेबे, अब बात कहे के बाद तब कराओ भाई। अब जाए के हम उनसे बतलाए ले, तू जा अपने बाबू से पूछ ले, हाँ? चला उनसे पूछ ले, तू करावा हमार बियाह बस। हम करा दे, लेकिन अपने बाबू से पूछ ले तू। ठीक है, ठीक है, हम पूछ बाबू से पूछ ले, हाँ? और हम जाए के उनसे कर ले। ठीक है। तो सेट हो गया, बियाह करा दे। अब बियाह हो चाहिए पक्का फूफा। चला ठीक है। ठीक है। ठीक है। गजब गजब झंझट पाले हैं लड़के का वही आजकल के। पूरी मूत हो गया, अब हम परेशान कर देंगे, महू कहाँ मरवई चार डंडा महू का, जाइए अब उनसे बतलाई हम। का भैया, बड़का भैया? हाँ, का करता है? अरे का करता है का? चाउर दरा के धरा रहा है। हाँ। हम सोचे जान तो मुसरी काट दो, यहाँ बोरवा छलिया दे। अच्छा। हाँ, और बतावा। और सब बढ़िया है। हाँ। कहा था एक जरूरी काम से आए तोहरे लगे। अरे बतावा, जौने लायक हो बतावा, जान थोड़ा मदद करब। भैया तोहरो इज्जतिया, हमारो इज्जतिया। हाँ। अब जाए वाली है। जाए वाली है? हाँ। अरे कथन जाए वाली है? देखा, घुमाए फिराए के कौनो बात जिन बतावा, डायरेक्ट बतावा कि इज्जतिया हमार कथन जाए वाली है। आखिर हम कहाँ गलती किहे है? तू ना गलती किहे यहाँ। हाँ। न हम गलती किहे। हाँ। हमार जौन अनुजवा है ना, हाँ। भतीजवा। हाँ। और तोहरे बिटिया। तो का भा? इन्हन दोनों चाहत हैं। चाहत हैं? हाँ। के का? एक दूसरे का दोनों चाहत हैं, शादी करे चाहत हैं। शादी करे क्या? हाँ। अरे तो यही अगली बगली जान थोड़ा कितनी बड़ी बुराई होए, अब तुहिन बतावा। भैया देखा, तोहरो इज्जतिया जाए, हमरो इज्जतिया, हमरो तो बिटिया लागे। भाई बिटिया या, हमरो बिटिया या। वो तो हम मानत है आपके बतिया। हाँ। सब कुछ मानत है, लेकिन अब यही अगली बगली जान थोड़ा शादी कर दे, गाँव देश सारी बगल मनई नात बात का कहिहैं। वो तो दूर के या, दूर का होकर घर हुआँ लेके जाए वो अपन। अनाज बियान कुछ ऊंच नीच हो जाए, भाग छाड़ जाए, तब का के ही होई। हाँ, बात तो सही कहा था, इज्जत चली गई तो इज्जत लौटे ना। लौटे ना। हैं? तो हम तो चाहत ही कि दोनों जने की इज्जतिया बची रही है, इन्हें बियाह कइ दिया और जाए। अब जैसे कहा है आप वैसन करी, और हमारे मन तो अगली बगली ना आए रहा शादी करे के। वो दूर यह है ओकर घर। अरे हम तू घरे के ही, हाँ। हमार तो हर पट्टीदारी मामला है। हाँ, हाँ। वो तो दूर के हैं। हाँ? चला ठीक है भाई, जैसे कहबे वैसन होए, इज्जत वाली बात यह है। हाँ, दोनों अब अगर जने मिलके ढांक लेवा जाए। और नाक अगर कट जाए तो नाक दोबारा जुड़े ना। तो यही बात कहते हैं कि ढांक लेवा जाए। चला एका कई दिन जाए। ना, चला ठीक है फिर। हाँ? चला ठीक है। ठीक है फिर। हाँ। कर ले। हाँ। और एका कई दिन जाए। चला ठीक है। वो चाहता है, वो चाहता नहीं, नहीं, ठीक है, जब दोनों मान लिया पसंद ही पसंद बा, तो ठीक है, हो जाए, ठीक है। लड़किया है, लड़किया कही गई ना। का कीन जाए, माफ कीन जाए, माता बाप तो माफ कर। अरे अब का कीन जाए, माफ न कीन जाए, कतो जाए थोड़ा जाए, जहर माउर खा लिए मर जाइए, एक कलक डाह और पैदा होए। तो ऐसी अच्छा है कि समझौता शादी ये कह दे, जाए अपने अपने घर। हाँ, चला ठीक है। चलते हैं। हाँ। बाबू। का बा? एक ठी काम रहना। बतावा। तहा काम जान लिया, जोन मूड़े पर तहा भार रहन, जान ला, एकदम हल्का करवा चाहत। जानता है? बतावा। अब बेटवा ही इतनो न करबे, जान ला बेकार है, लालत है मेरे ऊपर बेटवा है के नाते। बताऊंगा। गोल गोल घुमाऊंगा। नहीं, घुमावत नहीं है, हमका घुमावे के बारी आई है। हमहू सोचत कि घूमी, वो अकेल ना है, दुई मनई। हीरा घूमे के हमार उमर होइ है, तोका कुछ ख्याल है ना? हाँ, तो अगुआ अगुआ यहाँ तो बियाह होए ना। पागल भया, अगुआ अगुआ के जमाना का। अगुआ के करत है? अगुआ कोनो वैल्यू है ना है। तो समझत है? का करौनिया, लव मैरिज करौनिया? नहीं, लव मैरिज ना, ओका कुछ ना समझा, जान ले एकदम रजामंदी बियाह होता है। अगर कहा तो हम लड़की पसंद करे ही, अच्छी लड़की है, करतबी है। कहाँ का लड़की है? कहाँ गया? फूफा की तो बटे बगलिया, फूफा के बगलिया जो घर आई, चाचा मिस्त्री है। वे वो? और का? ओकर, वो बहुत रद्दी लड़की है, जान ला, समझ ले, नहीं, बहुत रद्दी है। अब रहते हैं, यहीं अब हाँ, हम आवत जात पता लगाओ थे, बहुत खराब लड़की है, तो आज जिंदगी बर्बाद होइ है, का जान ला। 5 साल से घूमत है ओकरे साथे, मेला होइ गया, कुल खवाओ, पैसवा ही हमारे जात है। आज तोका बतावत है, लड़की एकदम एक नंबर के है, करतबी है, संस्कारी है, हर चीज जान ले, इज्जत पानी पूरा है, अपने मतलब मर्यादा में रहत है बस। एकर मतलब मनबे ना करबे वही। मनबे ना हो, अगर कहा, करा दे, कौनो दिक्कत ना, फूफा मान गया, हाँ, जान ले, फूफा एकदम मतलब रजामंदी कहा था, कैले, उनके बापो मान गया। चल ठीक है, घर मान ला बनवाए दे, देखा मान ला बड़का पतोहिया रही, तो ओकर निकल गया, लेकिन अब जान ले, तू लैट्रिन बाथरूम बनवा ले, अपने कमरा में फर्श करा ले। अब ये कह ले, चला, तो ये विचार है, तो तैयार। पहले हमका बियाहवा करे त खर्चा लागी, लैट्रिन बाथरूम। हम कहते हमार छोटके पतोहिया बहरे न जाए। और से फर्श बने उसरियो में ले। बिल्कुल नहीं, कतई नहीं, तोका बियाह करे को जब तक काम कर लिया। और नहीं, तो बियाह शादी होए न का जान ले। अरे पैसवा उतना हम कहाँ से लेबे भाई? हमें का ना जान। बियाहवा जरूरी है, उनका सरियो में रहिए ना। हाँ, हाँ, तू लेवा, लेकिन इतना काम के एक बार तो आज बियाह होए। अनार 2-4 साल रुका, हम कमा धमा। कितना? 2-4 साल रुका, जे कमा धमा ले, लैट्रिन बाथरूम बन जाए, फर्श डला दे, तो बियाह कर, बियाह को उनका रुक बता दिया। 2-4 साल में तो हमार उम्र ढलिए, बता दो, 2-4 साल ना। काम कार्य करा लेना जितना काटे। ई लगन हम कही तो ठीक ठाक मिल जाबे। काम कार्य जितना काटे उतना करबे, तू अपने मन करबे। हम अपने मन करबे, ना करब, जा करबे। निकल जा हमरे घर से, और आज के बाद देखा जिन पड़े। दिखा ना पड़बे, हाँ। नहीं पावता, हमरे जितबे तोका हियाँ आवे के ना पड़े, ये जान ले। खर्चिया जरूरी है। बिल्कुल, जितना काटे उतना कह पाओ तो करा, तभी एक लबर लबर करा। हम एक तुम बता दे साफ साफ बात, हम 5 साल, 4 साल, 5 साल ना रुकबे। हम बियाह करबे, ही लगन में करबे, फूफा माने, फूफा करिए, तू ना करबे, जा। हम कहा थे, अगर तोका अपने मन के करे कहा, तोका चौबेपुर आवे के ना, का जान ले। हम कहा दिन ना आउबे। हाँ, निकल ले, भाग, निकल। हरामखोर सारे, मार, भाग, भाग, हरामखोर। हमारे यहाँ सारे नाक कटा ले हैं यार, बाप महतारी कौनो इज्जत नहीं बा, हरामखोर सारे कुकुर।